भैया का कही, आज तो बहुत जोर कोहिरा परा रहा। सुबेरहिन उठेन भैया, लड़के कहिस खवासा रहे समोसा, तो भैया समोसा बनाए देहेन और चटनी भैया, चटनी नाय पीसेन भैया, थोड़ी भैया टमाटो सॉस धरा रहा, वह भैया दे देहेन। और लड़कवे खाए लेहे, टिफिन लेके चला गए भैया। अब बूढ़ा से रोज जानता है, कहत कहत जीव उबियाए जात कि कुछ मंगाए दिया, मंगाए दिया भैया। बूढ़ा सुनती ना, बूढ़ा जौन समोसा वमोसा मंगावत ही भैया, वहीं दुअरहिन बैठ के आपन चाट लिया थी दोनों परानी, वहीं आपन टियल लइहैं, आ जाना है दोना ओना फेंक दइहैं अंदर, बतइहैं ना पतोहन से। पतोहन से बताओ तो देखी पतोहियो खावे परे। अब अंदर भैया वह एक मोखा सरसों और एक कोछा भर के वह बथुआ लेके आवत ही भैया, वह खोट के लायक धरे हैं, कहिहैं ल्या, यह साग भात, यह चुरा डारा, यह बनाई लिया और रोटी पोए लिया। और यह भैया खात खात आज 2 महीना से भैया हरियरी खात खात हमार जीव गा है एकदम से उबिया एकदम कचाई गए है। मन तो कहत कि कहूँ डोल जाई, लेकिन भैया जब बियाह गौन होइगा तो कहाँ डोल के चली जाई भैया, कुछ समझ में आवत नाही। तब भैया यह हम सोचन कि जौन है आज हमहू पकौड़ा छान लियत ही, अब बूढ़ा अहीं बैठी रहे दुआरे, आज हमहू न देब। तो भैया आज हमहू देहन ना। अब भैया यह दुइ ठू धरे ही, तोहरो सब मन कहा खाए पी ले जा अपन, जाने ना कहबा कि हमका दखिनहा पूछी ना, तो तोहरो सब खाए ला, स्वाद वाद ले लिया जा कुछ। अब बताओ जाए कैस बना रहा, कैस ना बना रहा भैया, जौन सहूर गुन रहा तौन अपन बना चना देहन भैया नहीं के। भैया भात यह चुरई ले है, चुरई के भात धइ देहे है। अब बूढ़ा आवत ही भैया, छीना भैया का छीना भात भैया, बूढ़े के चाही, बूढ़ा है बहुत भतई, बिना भात उनका चापे भैया पेट भरत ना। अब बुढ़ऊ का भैया एक थूहा रोटी आ एक कटोरा भात उनका चाही, आधी आधी थरिया दाल। यह जान ले भैया, खनो बनौत बनौत भैया जानता है, कढ़ैया रहिया दोना हो जाते हैं। सबसे कहत है भैया कि बता देता ना जाया ना, यह सोचा जावा अपने बूढ़ा बूढ़ी बुराई करती हैं भैया, लेकिन जो भैया मेहरवा लाए कुछ खा ले तो अंदरवा में ना देते, कि धरवन का ना देते भैया ना, जियरा बहुत सालत है जाने। तई मारा भैया अपने दिल का हाल तोरे सबसे कह लिया था, केहू से कहत हत न जाया। यह है मेरे बूढ़ा क कहानी भैया। आया भैया लाए के कहिए कहत रहन मछरी खाए के मन कहता है, मछरी खाए के मन कहता है भैया। तब भैया बूढ़ा है हमार बहुत भक्ति, न मछरी लावे न गुअस लावे। आ ललका के घरे भैया मछरी गुअस बनत है, हमार बहुत खाए के मन कहत। ये माँ बुढ़िया भैया लावत ही ना है। तब भैया यह हम सोचन ना कि जौन है कि तो हम बूढ़ा से हार के भैया थक हार गए, त हम कहन कि फिर कटहरवे मंगा दिया बूढ़ा, कटहरवे बनाई ली छोल काट के। तब भैया यह मंगाए, यह मछरी के संती, तो यह कटहर आज हम काटब, यह बनाउब भैया, यह सब्जी और रोटी और भैया भात। तब भैया देखता है चूल्हा उल्हा हमार पानी पड़ गया जाड़े में, फिर बुताई गया, बचल थई बारब। अब भैया पहले कटहर काट के जुहाई ली भैया, तब फिर बारी। तब भैया ही लागे फिर सब्जी उब्जी बने तो ही लागे रोटी पो भात चूरिन गा है भैया, ये कोनो टेंशन नाही ना। का हो दखिनहा, ई का आवा? तबे हम कहीं भी न खोज तेलवा महकत है। हम जानी कि पच्छू टोलवा है, कुछ महकत है। अब बुढ़ऊ तोहरे सबेरन से कहत है, हुए न हुए अपने घरे छानत है झिनकू क माई, लेकिन हमरा सब हम झकई ना आयन, हम कहन नाही अपने न हुए, गदहरवे तो गए कब्बे स्कूल, बड़ी बेरी होई गई गदहरवन के गए। हमका का पता तू चूल्हा में बैठ के अकेले छान के काटती है। बतावा, यस तो केहू पतुआ नाय करत जस तू करती है। बता, अकेले तू समोसा बने के खाए लिहू, ई तोहार सहूर आया है? तार अम्मा बाबू ये सिखाए रहे का कि जाए तो बूढ़ा बूढ़ी के न दिहू, उनकी ताई चूल्हा बुताए दिहू, पानी पड़ जाए, अपना बने के अकेले टेले लिहू है? यह तोहार सहूर है। अरे जा तू, जा तू राम जोरे के नानी, जस तू निकरी हम तुमका नाही जानन। बतावा, ई तोहार सहूर है, हाँ? कहिए तू मछरी खवाती रहू, मछरी मछरी कहत रहू, हमरे घरे मछरी नाही बनत, त हम जौन है तोहरे बाबू से कहि के जौन है, हम कटहर मंगाएन कि माँ पतोहिया खवासी बा, कटहरे बन जाए, खाए ले अपन ओके मन मन बदल जाए, तनका मन मन सन्हाई जाए ओके, हाँ? साग भात खातू आई गए बा। अब तू बतावा, त एकै बदला तू ई दिहू कि समोसा तू बनाई के आ तू टेल लिहू, हैं? आ ओकरे बाद जौन है भात चुरक धई दिहू आ चूल्हा बुताई दिहू कि बूढ़ा जाने ना, एका ना जाने कि पूड़ी पकौड़ी और पकौड़ा कढ़ी सब जौन है दूर ले महकत है। जा दखिनहा, जा। तोहरी अम्मो के अकल में पाथर परा रहा, जौन तुहें ये सिखाई पढ़ाई, बिटिया जहाँ जाए यह पसारी। तोहरे नैहरो ऐसे होत रहा का हो? हमका लागत ऐसे होत रहा। तबे तू जौन है यह सहुरवा सीख के हियाँ पसार दिया हो। अरे नाही अम्मा, लड़कवन के बने के देहन है दूध समोसा। आ कहिया से जौन है मन कहत रहा खाए, तुमसे कहत रहन बाबू से मंगा दिया, मंगा दिया, तू सुनती ना रहू। और लड़कनो कहिए खवा सारे, हमरो खाए के मन कहत रहा। त अलुइया बोए के बदिया जानू कटई खरब के अलुइया बची रहे, वह हम चुरई के बनाए लेहन। अब वह तो चुरई के बनाए लेहन, त तुका काहे खराब लागत है? जब तू बाबू से मंगाए मंगाए दुआरा बैठ के टेला थू, समोसा दनवा फेंक दिया थू, तब तू ना जनतू पतोहिया जाने। आज हम दुआरा बहारी थी, त हमका दोने दोना मिला था, चाटे के चम्मच मिला था लकड़ी वाला, तब हम जानी थी। लेकिन हम तुमका कहियो कहे ना आयन कि अम्मा तू टेले लिहू, हमका ना दिहू। आ हम दुई ठो समोसा खाए लेहन, त तोहरे जौन है पेटे ना पचत है, त तू हमरे नैहरे ले चढ़ गयो। आ तू हमरे नैहरवा देखे गए रहू, तहार नैहरवा बड़ा नीक है। खबरदार जो हमरे नैहरे के ऊपर से तू चढ़ियो तो। यह जान लिहू बूढ़ा, ना हम तहार को हुज्जत छोड़ब ना, इज्जत उतार के तोहरे हाथ में धई दियब, एका तू समझ लिहू। आ तुमका खाए खोया दुई समोसा धरा है और टोमेटो सॉस धरा है, आ लई जाए के आ तू और बाबू टेल लिया जानियो। आ लेकिन हमरे ऊपर कोनो इल्जाम न लगाए, ना हमरे नैहरे, ना हमरे भाई बाप के चढ़ू, ना हमसे बुरा केहू होए, ना हमार नाव है दखिनहा, बता दिए थे दखिनहा नाव है हमारे का, तू याद कर लिहू। आ जौन बहुत ताना दियत है मछरी गोस के, कई दिन तू हमका मछरी गोस मंगाए खवायु, बताए दिया, कई दिन तू खवायु, हैं? इतने दिन से कहत है तो तू मंगायु कब? किटहर, किटहर मंगाई है, का बने खाए लिया ई मछरी के स्वाद दे। कहूँ भैया कटहरे मछरी गोस के स्वाद दियत है? तो ऐसे बता जा भैया, तो ऐसे बताओ भैया बाबू लोग, हैं? कहूँ कटहरे मछरी गोस के स्वाद मिलत है? लेकिन ये बुढ़िया के कहा है, ए बुढ़िया कुछ कहे लायक है ना, ये आपन बात हमेशा ऊपर करत है बुढ़िया, हमेशा आए दिन ऊपर, कब्बो ई बुढ़िया झुकती ना है। आ देखत आ भैया, पेल पेल कैसे मोटानी है, क्या तुअन परी है तुअन, देखा भैया तुअन हीला करत हमेशा। अरे दखिनहा, का तू इज्जतिया धोए के पी ले आ, कि हमार इज्जतिया तू माटी में मिलाए देती है, ये भैया बाबू का गवा। तनी नकियो के लिहाज करा, तनी शर्म लिहाज करा, सबही अपने सासू की इज्जत करत अपने बूढ़ा के। बतावा, तोरे तनको लाज शर्म नाही ना? अरे खाए लिहू, खाए लिहू, का तू का मार डरावत रहन? दुई बोली बोल देहन तो का तू सुनी ना सकती हो? ये तोरे जौन है का तोहर मुड़वा फोड़ डारे, हैं? लेकिन तू जाओ कहा एक बाती तरा लेती हो, एक बाती तू तरा नाही लेती हो। ये मेर के तू पतोह हा। जा भगवान, कौन इस करम केहे रहन कि तुम्हें ऐसा पतोह पायन, सोने गौर पूजे रही हो, जौन तुहका हम लइके आयन है। और हम का बताई, हमारे इस घर है कि तहार बीत जाती है, सब घरे तहार निबाहा ना रहा, समझियो? जौन मेर के तू लड़ंका पतोह बाटियो, यस केहू घरे टहटान लागे ना, ना जाए के आरी बगल औरो पाड़े पड़ोसन देख लिया, केहू के घरे तोहरी खान का जो पतोह हुए, टाए टाए लड़ाती हुए। अच्छा अम्मा जा, अब तू जा मोहरवा का और खेते उते निकल जा, जाने ना अब बाबू अइहैं फिर तुम्हें हल्ला करिहैं, समझू कि ना? और हमका बनवन में दिया, और हियाँ खड़ी रहबू तो बातिन बाती बाढ़े, लड़ाई झगड़ा होए सासू पतोहू के, फिर यहाँ तू हमका उपदेश दिए लगबू कि जौन है गाँव के पतोह ना लड़स। अब हम आपन मुँह बंद कर लिए थे, और हमारे है हाथ जोड़ के तोसे विनती है, चुपाई मार के अम्मा, तू जा जौन है अपने खेते बारी में, अपने टहलिक लागा, गाय गोरू में अपन बाढ़ा जौन करे खुए, और हम चली कटहर टहर काटी, ना अब हो जाए दोपहर, तनिन भरे में निंचिन भरे में जौन है दिन चला जात है, जानी? ऊपर के दहरे हमारे स्कूले से आए जइहैं, फिर उनका ड्रेस व्रेस उतारे के परे, समझो कि ना? आ जा तू जौन है खेते बारी, और हम चली कटहर काट के छौंक दी, जानी? और जौने जा तू अपन कह वही के खेते से, अब आवा नहाए धोए के अपन खावा। आई जौन है समोसा उठाए ले जा, एक ठू तू खा लू, एक ठू बाबू के दे दू, जानी? अब एका ना कहो हमका पतोहिया ना दे। अब आगे जौन बनाओ तुमका दियबे, लेकिन जौन बाबू लइहैं तौन तू हमहू के दिहू। एका तू ख्याल रखबू, जो तू दियबू एक हाथे, तो हमहू के हाथे दियबे। नहीं जौन हमरो मन के, जौन रसोई में रहे, मुँह बने खाए लिया। भाई का करी, कह दिन जीभ बटोरे रही, कुछ हमरे समझ में आवत ना है। हैं, ले नी जो के दहरे कहा थे, तो जीव मानत नाही महतारी के। भैया लोग तोरे सब सुनता है, के का जीव मानत है महतारी के, के दहरे रारा करे जौन है, कैसे न के दहरे के बने के दिए भैया। बूढ़ा बूढ़ी के मारा के दहरन का खाए बिना वैसे राखे रहा भैया, कई दिन जीभ बटोरे रहा भैया, कहियो कुछ न कुछ तो मन कहबे करत है। हाँ तो भैया बहनी लोग, तो ऐसा आज के वीडियो कैसे लगा? अगर आज के वीडियो हमारा तनिको पसंद आवा होए तो भैया हमरे चैनल का लाइक कर रहा, शेयर कर रहा और हमरे चैनल का सब्सक्राइब कर रहा और कमेंट करके बतावा जाए कि हमारी वीडियो कैसे लाग भैया, अधिक कमेंट ही पसंद आवती है कि ना। और हे भैया बाबू लोग, आप लोगन से हाथ जोड़ के विनती है कि ज्यादा से ज्यादा हमरे वीडियो ना का शेयर कर दिया करा भैया, हमहू को कुछ आगे बढ़ावा चाहे भैया, यह आपसे विनती है भैया, हमहू अपन लड़का बच्चा दिया है खवाए ली। तो भैया हमरे चैनलवा का नाम है भैया अर्चना कार्टून कॉमेडी चैनल। तो भैया एका अपन भरपूर सहयोग दिया, प्यार दुलार दिया जा भैया, ताकि हमरो मनोबल आगे बढ़े भैया बाबू लोग बहनी लोग। हे बहनी, तोहरा सब जनी सब्सक्राइब कर दिया करा चैनलवा। अरे हे बहनी मीरा, चंपा, चमेली, सलोनी, मंजू, संजू, गंजू बहनी, तोहरन सबसे कहा थी बहनी, तो सब वीडियो ना देख ले थू, लेकिन बहनी चैनलवा नहीं सब्सक्राइब करती हूँ, कह दिया करा मोर बहनी। तो चला हम लेत हई विदा, फिर मिलब अगली वीडियो में। हाँ तो भैया बहनी, दखिनहा लेती हैं विदा जाने। अब आज जैसन हम अपने सासू के साथे केहेन है, ऐसा आप सब ना करत जइहैं। ऐसन जौन है व्यवहार सासू के ससुर के साथे नाहीं करे के चाहिए भैया। उनका खाना पानी सब कुछ टाइम टाइम पे देवे के चाहिए। जानत या बहिनी लोग, तोरन सबसे कहत ही, ऐसन व्यवहार सासू ससुर साथे ना केहू। ई तो बस हंसी मजाक के ताई वीडियो बनावा गवा है, तो एका केहू अपने दिल पे नाही ले, ठीक है ना? तो भैया बाबू लोग प्रणाम, फिर मिलब अगली वीडियो में। और भैया चैनलवा के जौन है सब्सक्राइब कर ले जाए। तो भैया आप सब अपने जीवन में स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, अपने जीवन में आगे बढ़त रहें। तो भैया राम राम।